हाँ, हाँ, पड़त वह है। न्योता जीजा लइके आई है ना, डायरेक्ट मना कर दे, बता देती। का है? और मोमोज तो अनिवार्य रहे, बता देता ही। कम ना पड़े के चाहिए मोमोज। ठीक है, ठीक है, रखा। उ कहत ही जीजा। ए जीजा, कहत ही, नेतवा हम आज से हमका लिया चलते हैं। ये बस सरवा गर्मी के दिन, अब यह रहे खलैला खतिया देह तोरा ओलन के। ए निमरू, हियाँ आवा बेटवा तउ। का बात चाचा? अरे, बेटवा एक बात हम सुन लेहे। का हो? यही कि बेटवा तू गुटखा बहुत खाए लागा हा। हाँ चच्चा, खा ली थे। कहो बेटवा, ई बतावा, दिन भर में कई गुटखा खाई जात है? चाचा, ज्यादा ना, 10 ठोर तो खाइन जाए। 10 गुटखा? तो भैया, एक गुटखा केतने के मिलत है? पहले 5 रुपये रहा चाचा, अब 6 रुपये होइए बा। अच्छा, एक ही मतलब तो तू दिन भरे में 60 रुपये गुटखा ही खाई जात है। और जौन आटा महीनवा भरे में 1800 रुपया। और सलिया भरे में 18 दहम्मा 180, 18,000। और जान ल्या, 18 दूना 36, 20,000, मतलब 21-22 हजार के तू सलिया भरे में गुटखा खाई जात है। हाँ, खाए तो चच्चा। अच्छा बेटवा, अच्छा ई बताओ भैया, और कै साल से खात हा? ये 6-7 साल होई गए चच्चा। 6-7 साल? ये राम रे, एकै मतलब 20 सत्ते 140, मतलब 1-1.5 लाख का तो भैया तू गुटखा खाई गयो। हमारी विचार ये है भैया, तने तू एक्के टमटम निकरवाए ले होता भाई बा, दिन दोपहरिया चलौते भैया, 500-700 जौन अटे बचबई करत तो है, जतना तू गुटखा खाई गया। अच्छा चच्चा, तू गुटखा खात है? अरे बिल्कुल नहीं भैया, ये सब नशा पत्ती के सामान अपने अंदर ना है बा। तो फिर चच्चा तू काहे ना लाई ले टमटम वमटम? हमरे किए जब देखा तब साइकिल मांगे चलावत है, एक साइकिल तो ले ना पाया। अरे भैया, यह तो यही चीज यह है। आजकल के लहुडेरिन का ज्ञान बतउबे तो उल्टा दाय तुहिन का समझाई देंगे। भैया, हम तोहरे नीके के ताई बोलत ही, तोहका खराब लागत होए भाई, जौन मन कहे तौन करे। हम तो सोचे आप लड़किया बच्चे हैं, समझाई दी, नहीं तो बियाह गवन होए वाला बाटे। मेहरारू देख, दांत देख ले तो भाग जाए छोड़ के ससुर के नाती। तू रहा दे चच्चा, हमका समझाओ, हम बहुत समझदार हैं, हम आपन खर्चा हम खुद देख लेबे। चल तहिया। अरे, उ तो जनता ही, हम तो हाथ गोड़ होइ गया है तोहरे, कमाए लाए होइ गया है, तो गुटखा ना, आज गुटखा खाता, कल दरुओ पीबे, सिगरेटो पीबे। ओका सबका समझाओ, ये जान ले, आजकल के बुजुर्गन का अपमान आटा है। बतावा, आजकल कल के लौडेरी आए बाटी ज्ञान दे, तू रहाई दे, हम आपे खर्चा उठाई ले। अरे हम सिनाई देखी गए तो बोल दे, सुने रहे, चाहे जौन करा, चाहे खूंटम डाई चीरे, चाहे जौन करा भाई। बतावे ला ससुरी कहीं, जब कोनो ना काम करत रहे तो लाइटियो धका धक रही। हम कहे तनिक लावो भाटा लगाए, यही सींच दी, पर जौन लाइटिये चली गई ससुरी। बतावा, गौना देशों के मनई तो हइये यहाँ परसन तापी, बिजलिये वाला साला परसन तापी है। का बताई हम। का करता हो, का बड़बड़ात हो? अरे कुछ ना यार भैया, ये पानी लगा यार, लाइट चली गई। हम कहे यार बतावा, जौने समय चली गई है यार। नेवतवा ले ले भैया, बरतियो चले के है। चला ठीक है भैया, चलब काहे ना चलबे। और जानता है? हाँ। रीत भोज में ना हाँ। खूब व्यवस्था के बाटे, टिकिया, फुल्की, चाउमीन, मोमोज, वोमोज सब। अपने मलकिन को बताए थे, उन्होंने चलिए रीत भोज का। अरे तो ठीक है भैया, गाँव देश का नेता यार ना जाइए, का जाइए, जौन आटे ओए पुरौना में ऐसा बात करता है यार। अरे हम कहे आजकल जानते हैं मेहरारू पसंद न रहा है अगर खाना पीना तो बड़ी बेइज्जती करा थी मेहरारू। ये भी नाम कहे मेहरारू फुल पसंद के, जैसे मोमोज होइ गया, रोल होइ गया, फिंगर होइ गया, अरे सब व्यवस्था करवा दी। बस भैया, बस, बस, बस। वे हमरे मेहरारू का कौनो मतलब ना है। अच्छा ही बताओ, बर्गर के व्यवस्था बा कि नहीं? उहो बाबा, उहो। बस, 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 उहे। पाव भाजी हुआ है। बस, पाव भाजी वाजी जाए भाड़ में, हमरे मेहरारू जान लाटे उहे बर्गर है खात भाई। तब भाई बर्गर निकली हुआ होती है। ए, अब देखा, अब खाए पिए पर ना जाए, बता देता, सब दिन खवा पिया, हम मोटवाए, आज तू आज बोली बोलता दुआरे चढ़ के। अरे यार, ये सब नेता ना करब हो। अरे यार, कार्डवा काहे फेंका था, चाहे करे, चाहे ना। अब उहे बतावा, तू ऐसे बोलता है आई के, बताओ, अरे का मेहरारू खाए में हुआ है, एके मतलब तू हमरे मेहरारू खाना देखा था? खाना ना देखा था यार। अरे जैसे हमार मेहरारू देखा, मीडियम में है, ना बहुत हड्डा है नहीं है, ना बहुत मोटी नहीं है। चाहे जौन काम कहा दौड़त्ता करत। वैसे अरे। फिटनेसवा सही रहे तो नहीं काम दे भैया। हाँ, उ तो पड़ गई तोहरे घरे खाए के लाला पड़ जात, अगर हमरे घरे में होती ओनहु 10 टहरा भाग होती। हाँ, तो 10 टहरा काम ना कर पाउती। अब भाई कह द्या, पकड़ा जा कुदार, ये इतना गोड़ दे, तो जान जाई, हमार मेहरारू गोड़ दे पूरा। अरे यार भैया, तू नेवता दे आए है, प्रवचन ही बताओ। तो नेवता दे आई, तू ही तो प्रवचन सुनावत है। चला। बर्गर न रहत का तो है मेहरारू बने के नेवता खाए। अरे नाही, जैसे सब चीज गिनाए दे, हम कही ये आइटम वो कटत है, यो बढ़ाए दे। हाँ, तो होई दे, वो ना दू ठे बर्गर लाई जाए दे, तो हमारे वो खाए ले, और जौन पनीर सनीर रहे, ओकर ना खाए फिर। अरे काहे ना खाए भाई, दुआरे बोला का आधा खाना खवाओगे, आधा पेट, हैं? ऐसा बात करता राजू, जैसे हमारे मेहररुआ हमारे तोहरे भारू रही। बतावा, 1000 1500 मनई खवाए देबे, हमारे दुई परानी खवावे में तो सब हो जाए। अरे जौन आइटम वो बा, वो आज खाइए। ई फरमाइश जिन करा के जनउआ, मेला म ना कहा कि बर्गर जरूर होए के चाही। अरे यार भैया, हम तो कुछ करबे ना अबे, तो अपने जौन आटे, अरे बताओ वाहा भाई। वाही लूटे बिना जौन आटे, गिनाए जा भैया, रोल, मोमोज, फिंगर, चाउमीन, टिकिया, गोलगप्पा, ई सब बाटे। का जरूरत है बताओ, तोहरे दुआरे जे जाए खुदे खाए के पाए। हाँ चला ठीक है, हमके बताए दी, मतलब। हाँ, चला ठीक है। हाँ। ई डटिया के हमरे ससुरारी में नेवता है, ना भेजब मेहरारू। काहे जौन आटे पहिले हियाँ खाब तो हुआँ जाब। मतलब दूनो जगह अटेंड करबे हो? हाँ यार भैया, ससुरारी के बात यह है। अरे खास ससुरारी में ना बचे, अच्छे गाँव देश के होइए। चला जौन मन कहता तौन के बा, हमारा काम है नेवता दी नहीं आ गया, ठीक है भाई। हाँ, हाँ, ए भैया हो, देख, लड़के के सहेजे ना है ना हमारे, और हमारे एको लड़के जाइए ना। अरे तो यार, का लड़को महतारी बाप सहेज दिन का गदेलोन सहेजे के की 10 ठी काट दी तोरे घरे में। अरे उ मात ना है ना, एकदम हमारे से कह दे भैया, लड़कियों बच्चा भेज दे आप। बतावा, वो सारन जौन आटे कहिए पापा हमका कहे ना है ना, मखात हन बहुत जल्दी, दिल। अरे लिया यार, चला। चला ठीक है। हाँ, इतना खाबे करिए गदेला। कहो बाबू हमरे। अरे यार, सबके लिए है भाई। चला ठीक है, सबके लिए है, कहूँ करब, उ तो एकदम पूछत रहे अपना कि कैसे देते नहीं तो? अपना देते हैं, कार्ड पकड़ाए देते हैं, वो पता लग नाउस भेज देते हैं कबो को। कहबे जा भैया, नाउ कुल दे आवा, हमरे लगे टाइम ना आया। अरे भैया, बड़वार मनई निशानी है। हाँ, बड़वार नहीं कहबे सब। हाँ, अरे चला जा, ठीक है भैया, पहुँचब सबके, वो तो ठीक। हम जानते हैं, खाइन में तेज है, खवावे में ना आया कुछ। अब बोली ना बोले, नहीं नेवता भाई कट हो जाए, बता देते हैं। नेवता कट कर देबे तो हमका कोनो दिक्कत ना है, एक नेवता कटे, ठीक है ना? हम दुई नेवता और बढ़ा ले। यार, तो सोचे रहे तोरे भाई, ताई एक फुल्ली बनवाए रहे, जो ना 15,000 के, वो दूसरे के दई देबे। अरे यार भैया, काहे नाराज होता है यार? अरे सोने की चीज जानता है, इतना महंगा सोना है, अगर हमरे भैया के दे देबे ना, अरे तोहरे बेटौने के पड़े त हम देबे यार। वो तो हइये है भैया, देत ही लौटौबे, हइये, हजम ना कर पउबे। अरे यार, इसे मजाक करते हैं, सब किया गया, जितना जन होइए घर में सबका, घर में ताला मार दे, ठीक है? चला ठीक है, हाँ, वो चलते हैं। चोन्हर के धन केहू खाए के पचे ना पाए। अरे ठीक है भैया, आया। हाँ ठीक है भाई। बतावा सार, लाइटिन ना आया अब, ना हम एहर के भाई ना ओहर के, एका छोड़ दी तो ई खराब हो जाता है और कोनो कामे न कर पाई। क्या बताई, चल रहे बैठे अलथी पलथी मार के, अब वहीं आए सोचब। खड़ा बाटे, तनी आइके पानी छोड़ दे। कई दिन से कहत ही तनी, इतना काहे छोड़े का? हाँ? रच के करे छोड़े का? अरे ना छोड़ी तबहु दिक्कत है, छोड़ दीन तबहु दिक्कत है, रच के कितना रच के छोड़ी? हाँ, ई झुराई के रच के गोड़ धोए बिना कहत रहा छोड़ दा, ठीक बा? कई दिन से कहते गैस भराए देना, ई समझ में आवत बा? बर्तन माज माज के हाथ कितने करिया होई जात बा, कना ना देखात बा तोका? बस, ई बिना तोहार पारा हाई भवई है। ए, आज का बर्तन तनिक माजे के पड़ जाता है, पारा हाई होई के बात तो है। नहीं, रोज तू मान देत रहे ना। का लखत बाटे? एका धोवा, जल्दी धोवा। अबे छूट ना बा, माजे के जौन पानी भर दे हा। और एक बात सुन ल्या। का? तोरे दीदी के यहाँ बियाह पड़ा बा ना? हाँ, हाँ, पड़त बा है। न्योता जीजा लेके आई है ना, डायरेक्ट मना कर दे, बता देत ही। काहे के मना कर दे? हम उनके खिया करे, हमका हाथी बनावत रहे, इनका दे, इनके हाथ पर एक जीभ बा, लबलबा सहूर बाटे, जौन चीज पइये वो खाए जाइए। अब खाए वाली चीज रहे, खाब ना तो ओका देखब का हम? अब दीदी खिया बात कैसे? हम ना, हम बता दे दे, मना कर दे, हमका जाए के ना बने, तो बता दे ना, तोहका जाए दे बा हुआ। अरे तो तू ना जाऊ अपना, हमका काहे ना जाए देबू भाई? काहे तू जाबे? जा, जहाँ हमार इज्जत ना होत, हुआ तोहरो इज्जत ना होए, ठीक बा? तू जिन जा हुआ। चला ठीक है फिर भाई, लेकिन मना करे में तनिक सकुच लागे। कैसे सकुच लागे? सकुच लागे, साफ साफ बताए दे, कह दे तो मेहरारू, हमरे मेहरारू का दे, भैंस बाटिन, मुर्रा बाटिन, ढेर के खाथिन, ये सब कहत रही, बताए दे, आए, मुड़ो माथा नहीं ढाक दिया। ए, मुड़वे ढाक दे, बस ये हर हरा मुड़ ढाके के नहीं। करिया करिया बर्तन माजत है, कौन हो? अरे तो करिया करिया बर्तन, चूल्हा पर खाना बने खाए के चाही। नहीं, हम चूल्हा पर ना खाना बनाई खाब। जय राम। जय राम, जय राम जीजा। और यह कार्डवा। बियहवा कार्डवा उ कहत रहे है जीजा। रुका एक मिनट, फोन आवत है। हाँ भैया, हलवाई बोला। अरे यार, तोहका बताए तो नाश्ता में मंचूरियन, मोमोज और फिंगर और रोल, अरे टिकिया, चाउमीन, फुल्की, सब मतलब 12 किस्म के नाश्ता चाहिए हमका बस। हाँ, याद रखे ना, एको नाश्ता कम ना हो चाहिए हमारे। ना कहा जानता हूँ, टिकिया, चाउमीन, फुल्की बना दी बस। अरे यार, जानत है आजकल हमरे किहाँ कितनी तगड़ी व्यवस्था है आपकी, तोका पता है ना। अरे तोका पैसा मिले यार, काहे तू परेशान है? हाँ, हाँ, तोका 10,000 दे भैया, नाश्ता के 10,000 तू बनवा लिया बस। हाँ, हाँ, ठीक है। और मोमोज तो अनिवार्य रहे, बता देता ही, तो कम ना पड़े के चाहिए मोमोज। ठीक है, ठीक है, रखा। उ कहत ही जीजा। ए जीजा, कहत ही, ने तो हम आज से हमका लिया चलते हैं। काम हमरे के कुछ ना बा, तोरे के काम हम ज्यादा करे को, ये बर्तनों का माज लेते हैं, फिर हमका लिया चला। असल में कहत ही, अबे हम कुल नेवता बांटे जात ही, इन्हीं के लिया चली आओ, पहुंचा जाओ। अरे अब का बताई, चला देखा तो। हाँ, हाँ, ठीक। चलते हैं थोड़ा जल्दी। हाँ जीजा, का बताइए, हम आए जब टाइम से। ठीक है, ठीक है। ये कहत ही, कपड़ो उपड़ो जरा खरीद ले, आधे चल हमका छोड़ दे। मारब एक मुक्का, मुँह न टूट जाए तो आए। के तुम मरबे एक मुक्का, आए? कहूँ तो नेवता दे, यहाँ तो मना कर दे। अलग लबाई के जो ना आज तैयार होती है तू। अरे वो तोरे बहिनी के बात है, चली जाते नहीं जाइत ना तो का भाई, कह दिन तो कह दिन। अरे हम जानता ही तू केथा बिना जाती है, वहाँ जाती है वह मोमोज, टिकिया, चाउमीन, बर्गर खाए ना। हाँ, इतना बड़ा के हमार जीभ ना बा, ठीक बा, को का खाए बिना जाते ही, हम उठा बिना ना जाते ही। तू जाबू जौन आटा जौन दिन बारात विदा होई जाए वही दिन। काहे ओई दिन जाब, हम पहले से जाब, ठीक बा? प्रीत भोज एक दिन जरूर रहब हम। जे हम ना तू सीधा चला तू ना उल्टा ही चला तू। सोमवार के चल के हमका कपड़ा खरीदे बता देते ही। ई बतावा। का? अब चार ठिला यार, उ सड़िया का होई गई? पुरान होई गए बाटी, ओका पहन ली ने एक दुई दाएं। अरे, इस तरह नहीं पुरान होई जात, बताओ तिया, तोरे तो खरीदवाई में हम होई जाब कंगाल। हमसे ऐसे ना मतलब, चाहे कंगाल हो जाए, चाहे करोड़पति बन जा, हमसे ना मतलब बा। हमका का, चाहे कपड़ा चाही तो चाही। कुछ ना मिले, एक्कौ कपड़ा ना मिले। लेब तो लेब।